देख, आज तो हमार बियाह होए वाला बा। अच्छा। और हुआँ चलिस, हाँ, तो कौनो लड़की वड़की का देखिस ना? तो हाँ, तो यहाँ भैया एकदम नंबर एक का बा। तो हुआँ बियाह करावे चलबा कि जौन बा सढ़ुआइन देखे चलबा हमार? तोहार तो बियाह होइ जात बा, तोरे हम सढ़ुआइन बियाह करबे हम। हमें सढ़ुआइन बियाह करबा? हाँ। चल, हम बियाह करा दिए, मगर हुआँ हल्ला गुल्ला किहा ना। करबे हम आज हल्ला गुल्ला। जब तक हमारा बियाह ना होई जाए सढ़ुआइन से। अरे, होई जाए बियाहवा, हल्ला गुल्ला ना किहा। नहीं करबे हम, जब तक होए ना जाए अब। का जिद्दियाई का भाई? जुगाड़ से काम निकाल लीजिए, तोहरो काम चले, हमरो काम चले। हाँ, वह मतलब कौनो झंझट ना हुए, तोहरो काम चल जाए, हमरो चल जाए। झंझट तो बिल्कुल नहीं होए अब। काम निकाल लिए का है, तू निकाल लिया, हम निकाल लिए। केहू जाने ना हुआँ। जान ही ना पाए कि हम। कि दुल्हवा के भइवा जौन बा एकदम लतखोर है बा। तो उधर लेके भाग जा, उधर लेके भाग जा। ठीक बा। हाँ। 2 बजे वाली है। टाइम होइ गया बा भैया। बाजे वाजे के टाइम होइ गया बा। बजवा तो हम खड़ा बा, हम अरे भाई, तैयार रहा भाई। नहीं बाबू, मैं तैयार ना बा, 2 बजे पे वो सोचेन 10-5 मिनट बैठा रही, तैयार 2 बजती है, 3 बजती है? 3 बजती है बाबू। तो तैयार हुआ, सब गाना बजाना वाले आइ गया है। ठीक है बाबू, हम तैयार होके आइते दोनों तैयार होके आओ, नहीं तो ऐसे फिर सुबेरे लेट होबो करे फिर। ठीक बा, हम तैयार होके आइते, बैठा बाबू। चल भैया, तैयार होके आओ। ठीक है। तीन ठवर तो बेटवा है हमरे, एक ठवर तो दरुआ निकरी गवा बा। और कौनो खान तो बियाहवा तय करन, लेकिन राख लिए तो जाना। बाबू, बाबू, डीजे आइ गा, भाई हम नाचे। डीजे आइ गा? हाँ। अच्छा ठीक है बेटा, तू जा नाचा। हाँ, नाच के जरूर आउबे। हाँ ठीक है, तोहार भैया तैयार हुआ है। ए मुकुनवा के माई, डीजेवा उजेवा आइ गवा, जा टीका ओका। जल्दी निकर, बेंजो वाले आइ गा है। तो मुकुनवा के माई कम सुनबो करा थी न, मार एकदम चिल्लाए के परियात है हमें। एक तो काने से एकटी बहिरी है वहीं। करे? हाँ बाबू। अरे सारे निकरबा कि तैयारा होबा दिन भर? बस तैयार हो गए ना। 5 बजे वाली यहाँ ससुर 9 बजे बरातियो लइके पहुँचबा। आ गए बाबू। बाबू नाच यार, बहुत मजा आई नाचे में। अच्छा। हाँ। नाचे खूब आए? हाँ। अरे तू दाम तूर दिया बा। हाँ, हाँ, नाचन बहुत। पैसवा एकदम जरा असूल लिया बा। हाँ, पक्के वसूलक बा पैसवा। बिन्ने उन्ने भी ऐसा डांस कर दे ना, हाँ, कि पैसा अदा हो जाए। हाँ, पूरा गौवा देखे। एकदम सही कहा था तू। हाँ, तो कौन डीजेवा मंगाए है? डीजेवा मंगाए है विनोद। हाँ, तो बाजे ना पूरा गमकत बा। ओका सारे कहाँ 2 बजे तक बजावे के बा। हाँ। 3 बजे तक बाजे, फिर हुआँ बराती तक जब चला जाए तो बाजे। अच्छा, अच्छा। फिर हुआँ जाए के रुका दिया जाए बाजे। हाँ। फिर चला जाए हुआँ। अरे, एक पेटी दारू मंगाए दे। अरे, निकर भी रे। आइ गएन बाबू। जल्दी करा सारे। आइ गएन, आइ गएन बाबू। ये सारे बता रहा का करता है। बाबू, ए बाबू, देख लिया, हमारी ना कपड़ा ना खरीदा। देख लिया, तू ये ना पहने है। हम ये मुंह तक पकड़ को इनके जाए। अरे का करी बेटवा, पैसवा जोन पाए रहे ने, हाँ, सब जोन बा लूट लइ गए। क्या लूट लइ गा? अरे चोरी होइगा कलिया। अच्छा। हाँ भैया। हाँ। अमीर आदमी तो बहुत रहे ने। हाँ, हाँ। लेकिन हमरी तो आज कपड़ा चला खरीद दिया। कपड़ा पैसा रहा ना बेटवा, कपड़ा अगली दाय लइ दिए भाई, बराती चला कौनो काज। अगर अगली दाय ना ले तो बराती वराती सब कैंसिल कर दिया, अब जाबो ना करबे। अच्छा बेटवा, बराती हुआँ चलबा? हाँ बाबू। तो जैसे गेदहरी या मेहरारू भौजाई केहू गरियाए तो है। हाँ बाबू, तो हमहू गरिया दिए भाई लंबी लंबी। नाही बेटवा, गरियाया ना, पद लागत है। अच्छा, पद लागत है। हाँ, भाई बालो तोहरे तैयार होइ गया है। हाँ बाबू, तैयार होइ गया है। हुआँ है, गली है तो। हो जाना हुआँ। अच्छा ठीक है, जल्दी चलाओ, 5 बजे वाली है, नहीं 9 बजे पहुँचबा। बाबू देख ले, सब कितना तेज तेज डीजे बजावत है, अपने सबका कनवा फरबे है का? अच्छा जा बताए का, धीम कर दिया डीजे। हाँ, रुका। डीजे धीम करे पहले, ये सब आफक मरी जाए। अच्छा भैया, जब हमार बियाह होइ जाए, हाँ भैया। तो हम अपने मेहरारू गोड़वा दब्बे? तू ना दाब्या, वो अपने खुदे दाबे। अच्छा, वो हमार गोड़वा दाबे? हाँ। अच्छा बाबू। का सारा भुसुर भुसुर बतलात है रे? कुछ ना बाबू। बतियात है। बतियावे करबा, चली बरतियो लइके। चल बे, चल, अरे टाइम होइ गया, 4 बज गए, देखत है। चला फिर चली। दारू पीबा का हो? दारू पीबा। अच्छा, दे दी फिर। दे दिया। हाँ। गोला वाले पे थोड़ा उधर तक, हाँ, गोला। मनिहार वाले ना? हाँ। अच्छा, ठीक है, गोला उधर तक आओ हो। ए, चला तू आ भी आ भैया, बाजा वाले। बाजा वाले भैया, चला हो। चलो, बाजा वाले कह दिया, चले। चले। हाँ, तो भी है भाई। चला। चला भैया, जल्दी भाग, हुआ भी हो, का हो जाए भाई, अपन जीत के, अपन बेटा को मत दिए दी, फुर्सत पा गई। बाजी गई बात फुलवारी, कृष्ण के रखाई फुलवारी। हाँ, सिया राम से भजो, चौकी फेरा मत गवैया गारी, घरे घरे बाई खुशहाली की वाह वाह। निहुरे निहुरे परसै जनक जी, धोतिया धूमिल होइ जाई की वाह, धोतिया धूमिल होइ जाई की वाह। ई वाली मार गए भाई, छतिया। अरे देवर, कैंसर होइ गया रहा ना। अच्छा। तो कई छतिया कटावे के पड़ा, बहुत रुपया लाग गया देवर। ठीक है, कौनो बात ना यार। और का कहा तू, दारू पे होगा? नहीं यार, दारू ना। का कहता है? चप्पल निकारी, अइया। का कहत रहा लौंडवा? कहत रहा कई छतिया का होइ गए भौजी, हम कहन देवर जौन बा ओका ऑपरेशन भवा बा, कैंसर होइ गया रहा है। हाँ। हाँ। अच्छा, एकर मतलब चर्बियान रहे वही। हाँ, जौन बा चर्बियान ना रहे भगवती काटो, जौन बा दारू पिए रहे है। अच्छा, अच्छा। यही हमारा चप्पल निकाल लेने। देहो के रात तीन ठे। देहेन दो तीन चप्पल, चप्पलवा फेंक के मारन, जाए खंतिया परा बापे निखरुआ पे छोटके देवरवा से। अच्छा, ठीक है, अब हो सके तो अउबे करे, डांस वांस करे। हाँ, आए, आए। आज के दिन बुरा ना माना केहू से। अच्छा, ठीक। जे जुअन कहत बा, कहाए दिया। एक दिन बियाह होए, डेली तू रोवत बा बटौना कमरे। नाही तो सही बात है। क्या भगवती कहता है, भगवती कहता है। अरे करे नौनिया, कहाँ गई? का हो, का बात है? कहाँ गई तोरा मम्मी? अरे आवत है, तबीयत खराब है थोड़ा, आवत है। तो कार्यक्रमवा का आपै करवाउबा? मैं करउबे करब। अच्छा, अच्छा, ठीक है, बे तसला उतरवाओ। लाओ पकड़ी। एका बोरा। धरा बचाए के। ए, कुआँ भी आओ यार भैया, सब जल्दी। ई कुआँ भी आवा था, सरकारी नलका भी आवा था, हम ना भी आ गए, हम ना आ गए, अरे, हम ना, हम ना। बेटवा चुप रहा, बियाह कइ लिया रे, बहुत बड़ी बेइज्जती हो है। हमार झूठे मूठे बियाह करता, नलका बियाह के। कैसे झूठ मूठ कह के हमरे हस्बैंड तो कह के रे भगवती काटे सरबिया कबाबिया भाई के अब बियाह ना करबा। हमने बियाह करब, हमने। अच्छा, बेइज्जती ना कराओ। अच्छा बेटवा, बेटवा, बेइज्जती ना कराओ। तू अभी हो क्यों? तोरे नाव 5 बीघा जमीन और लिख दिए भाई। हाँ, ठीक है, आपको अभी हो। छतिया देखात बा दुलहिन, छतिया ढाक लिया कम से कम, बेइज्जती न कराओ दुलहिन इनके भाई। अरे ठीक है दिए, हस्बैंड ढाक लेने, अब ढाक तो दिए भाई, क्या तू जब तू देखत तो मुँह देके। हाँ, सही कहा थी, हाँ। चला ठीक है, जल्दी करे रहा नहीं, बहुत समय हुआ बा, कब बरतिया पहुँचा जाए। जल्दी करा, जल्दी लेट हो। गिर पड़े, अरे बेटा, अरे बेटा, अरे बेटा, अरे गाँव में बेटा चक्कर आवत है का? दिया पहरुआ वाला है का? लागत है मेहररुआ जो भाई कुछ गड़बड़ सड़बड़ी है का? हमें लागत है आज ज्यादा कुछ होई गया का आज? अच्छा, पी ले बाटे बेटौना। हमें लागत है आधी लगाए ले हैं। ओए, चला कैसो पार घाट लगाओ। हाँ, ठीक है, तू जो ना करे के बाद जल्दी कह के चला, बारात विदा हो। चली जाई, अब होइगा। अब हमें मेहररुआ लागत पगलिन बा का? हाँ, अभी आवाज बाहर है। आओ, उठवाओ। ले, ले भौजी, आओ, उठवाए दी। लिया, बचाए के चलियो। हम तो देखे ऐसे डरात। जब तक रहे गंगा मा जलधारा, तब तक रहा यही बात तुम्हारा। भाई, हमारा बेटवा का हिसाब बना रहा है, बना रहा है हमारे बेटवा का हिसाब। तुरवा ना ऊ। हाँ, तो भौजी का यार बड़वा बाझत बा। ई कहाँ में तसलवा बाझ जात है जाए की? काली कैसे? हम जाते को हम गिर के मर जाब। अरे मम्मी, खड़ी हो, हम तोका कमाए खवउबे। का कमाए खवउबा? दिन भर दरुआ छुट्टी न पउबा, भगवती काटू, कमाए खवउबा। बियाह हो जाए, तोका कमाए खवउबे हम। अच्छा ठीक है, चला। ठीक है, देर न करा, चला। चला दुल्हनिया आ जा कि जा सुधरिन जा। हाँ, चला हुआ बारात जल्दी विदा करो। अरे, का खेले पगली? आओ, एक चक्कर में खड़े। मौरा, मौरा। तान यहाँ। आज हकबका गए हैं भौजी हमरे, काव करें, कहाँ, कहाँ देखें। गइबो करा। हाँ, हाँ, बड़की। का हाल? मेहररुआ वाला चेहरे का बाप के फूट गया बड़वा का। अरे, गलवा बाझत बा, बड़की। गड़िया वाले भैया आए ना हो? अभी नहीं आए भैया। अच्छा ठीक है, बजनिया वाला के दे दिया 500, तब लग दारू वारू आपन पिया। ठीक है, ठीक। 1000 दे दे, हाँ। गड़िया आइ गए भैया द्वारवा पर। गाड़ी आइ गए है। अबर का? अच्छा ठीक है, उठा हो। अच्छा, अच्छा भैया। गाड़ी आइ गया, देर न करना करा। ठीक है। चलाओ, चलिए फिर, टाइम होती है ज्यादा। हाँ, ठीक है। ए भैया, सब है चलो, ठीक है यार। चलो। चलो, ठीक है। आओ, बैठ बे, मुँह देखा था हमार। बाबू, ये घर आया जौन बत्तिया जलतिया है। हाँ, हाँ, बेटवा, वही घर है। चला, पहले नाच ले, नहीं बंद। हाँ, ठीक है। भैया, लागत है बरतिया आइ बा, दुआरवा सब खड़ा बा। हाँ, आइ तो गए बा, देखात तो बा। देखात है, चला जाए ना। हाँ, तो चला जाए भैया, चला। हुआ खड़ा के बा, कहीं दू। आओ। अरे, डीजे वाला, अबे न खींचो आगे। चलो। प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? बेटवा, बराती तो आइ गया है। हाँ, बराती आइ गए पापा, जौन जौन मांगे हैं तौन तौन दइहे तो करबे, नहीं भाग जाबे, हम करबे ना बियाह। अच्छा ठीक है, मिले तुम्हें सब। अरे समधी भैया। और? ठीक है। भाई। कहाँ अपना लिया? और सब बढ़िया है? सब व्यवस्था टाइट है। समधी भैया, व्यवस्था पूरी टाइट रहे, कोनो दिक्कत परेशानी की बात ना है ना। दिक्कत ना हो चाहिए। समधी बाबा, आपके रहते हुए और या हमारे रहते हुए हमारी इज्जत गए, सोहार गए, और सोहार गए तो सोहार गए। नहीं, बात तो सही कहा था। अच्छा ठीक है, बियाह की तैयारी करो अब। ठीक है, आगे कार्यक्रम बढ़वाई। हाँ, आगे कार्यक्रम बढ़वाओ। अरे नौनिया, आ जल्दी से। साढ़ू भइवा। हाँ भइया। तिलकिया का कहाँ गा रहा लड़कवा के हियाँ चढ़वावे का है? असल में भइया तिलकिया साझे पाझे ना है। अच्छा। जौन बा यही मारा ना लइकी है। चला ठीक है, कौनो बात नहीं ना, ठीक है। कुल मिला के सब एक एक कइ दिए, तिलक नहीं, नहीं, बढ़िया बा, बहुत बढ़िया। अपन नहीं, नहीं, चार पैसा तोहरो बचिए, चार पैसा उन्हों बचिए। अरे साढ़ू भइवा, मन कई बात किया हमारे। तोहरो बचिए, उन्हों बचिए, बढ़िया काम हो जाए। देखा था कितना मजबूरी चलता है, सही, कितना स्थिति बहुत खराब चलती है। बोला गाँव घर आ जाए, पार घाट लगावा जाए। नहीं, नहीं, सही है। ऐसे मांगे बा, बहुत नरक है। नहीं, नहीं, सही है, कैसन कैसन निपटे के चाही। साढ़ू भइवा। हाँ भइया। पंडित जी अबहीं ना आए, बड़ा लेट कइ दिया था आवे में। अब का बताई, उनके दादा रहे जब, हाँ। तो बेचारू बहुत समय से पहुँच जात रहे। हाँ, समय तो पहुँचत रहे भाई, सब और ठीक है। जब से वो खतम होइ गए, हाँ, हाँ। तब से हमें लागत ये जौन बा, ये साल लौंडा लफाड़िया जनता, लौंडा लफाड़िया हमार मना कहत बा, अब की का इनके जजमानिया दूसरे के दे दी का? नहीं, केहू पेट लात ना मारा जाए, जैसे रूखा सूखा चले, चले दिया। अच्छा, ठीक है, गोहराई। हाँ, गोहराओ। पंडित दादा, पंडित भैया। हाँ बेटवा। अरे, उधर पाए लागे पंडित। खुश रहा, खुश रहा, और ठीक है? अरे, बहुत ठीक है, मुला तोरे बाबा रहे हैं। हाँ, हाँ। तो समय से आ जात रहे। अच्छा, अच्छा। अब तू समय से ना आए होते। वो तो बतिया खैर सही आता है, हमरे लाग गए रही झाड़े। अच्छा। हम चला गए रहन वहीं, तो 2 मिनट होइगा लेट। अरे चला, कौनो बात ना, ठीक। चला, ठीक है, बे। हाँ, तो आगे प्रोग्राम फिर। हाँ, आगे कर, प्रोग्राम चालू कर। चालू करावा पंडित जी। हाँ, ठीक है। भाई, तिलक करौबा, बियाह हुए, सब काफी समय लाग गया। सही कहा था। पंडित दादा। हाँ बेटवा। जल्दी जल्दी बियाह कराओ। अच्छा, ठीक है। हाँ, हाथ आगे बढ़ाओ। बियाह हुए तो टेम करा दिया पंडित दादा। एक दाएं और, अब की दाएं पी लिया है। ऐसे करके। हाँ। अबे साले। पंडित भैया। हाँ। अबे तोहर नौनिया ना देखाए परी, पता ना कहाँ चली गए हो। नौनिया रे, कहानी कहाँ चली गई है भतार काटी? वो हम कब से देखत ही, तोहरे बगल तो बैठे ही चाही। अच्छा, उतिन होए उ। हाँ, देख लिया। उतिन होए उ। यार, अरिया बगलिया धोबे करे, अब्बे कहूँ। हाँ, हाँ, सही कहा था। हाँ। ले ले पाठ होइ जात है। नौनिया उतिन होए भैया, या ना? अच्छा, अच्छा। अच्छा, चलिए, नौनिया। आज तो कार्यक्रम थोड़ा हाली हाली पार होइ गया। हाँ, नौनिया उतिन बा। काहे से ओके बूढ़ा खतम होइ गया, उहे पतोहिया बा। अच्छा, अच्छा, होइ सकत काम वाम करे में बाजी रही हो। नहीं, पिया जिया है। अच्छा। पिया जिया है। भैया। अच्छा, ना, ना, आई गयो। अच्छा, आगे कार्यक्रम हम शुरू करी। हाँ, ठीक है। दुल्हा बहुत निराशा है। पियर न करे से भाई बियाह करौबा, तिलक चढ़े, सब काफी समय लागे। और हमें आगे कार्यक्रम देखे के बा। दुल्हा ढील है लेकिन। पंडित दादा। हाँ। जल्दी बियाह कराए दिया, 100-200 ले लिए। हड़बड़ान बहुत है। हड़बड़ान है। का करी, समय अनुसार देखते हैं। अच्छा ठीक है, आगे हाथ लाओ अब। पंडित दादा, हमें लागत कुछ हड़बड़ी हो गया है। हाँ, हाँ, कुछ लागत है कि मोट दिमाग कुछ है। 19-20। हाँ, 19-20 है ये है। मुला काव करी, कैसो बिटिया के अपने बियाह दी बस। तोहरे बिटिया में कौनो कमी है? कमी का, बहुत कमी बा। अच्छा, अच्छा। लड़कवा इहो बहिर है। अच्छा, अच्छा। कि वो हमारे एकदम भाग गए रही। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, ये तोहार बेटौना हुए हैं? ये हमारा साढ़ू हुए। अच्छा, हम जानी तोहार बेटौना है। नहीं, नहीं, हमारा साढ़ू हुए। साढ़ू भाई हमारे बढ़िया दमदार मनई है। अच्छा, अच्छा। यही बारे गड्डी वड्डी गलती हो गई, गड्डिया ही नहीं पकड़ के बैठे, भुला गए। 35 करोड़ रुपया लेके आवा है। अच्छा, अच्छा। हाँ। सही कहा था, रुपया कमा थे। रुपया 10 ठो टनक चलती है ना। अच्छा, अच्छा। अच्छा, तू बेटवा आगे हाथ बढ़ाओ, अब बियाह शुरू करो महाराज। अच्छा भैया, आप सब ध्यान दिया, ठीक? ठीक है। ओम मंगल बुधाय इतवारे स्वाहा। स्वाहा। ओम शुक्राय नमः स्वाहा। पंडित जी ढीला है का? पंडित के कुछ हाफक प्रॉब्लम रहत, इस कम बोला से मुला जजमनिया पाए आए तो का छुआ। अच्छा, अच्छा, उ समझत है हम तोहार बतिया। एकरा मतलब ये सोया तो हाँ फ्री के लाई ली। ये लड़का कुआरी के पंडित हुए तो ढीला है। हाँ हो? लेकिन मलबा लिए बहुत तेज है। अच्छा, अच्छा। हाँ। ओम बुधाय मंगलाय नमः स्वाहा। अच्छा, आप दोनों जने पैसा चढ़ा दिया ही। कितना चढ़ाओ का पंडित? 500 लड़की वाले, 1000 लड़का वाले। लड़का वाले। 500 धरा साढ़ू भैया। ठीक है। काका, वो चढ़ाई? हाँ बेटा, चढ़ाओ। 1000 धरा हियाँ। हाँ। ओम मंगलाय शुक्राय नमः स्वाहा। ओम भूख भाई दमन नमन नमः स्वाहा। अच्छा, लड़की के बुलावा जाए अब। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक है। ठीक है, बुलाओ भाई पंडित। भैया, नौनिया के बालक कह दिया, लइके आवे लड़किया के। अरे नावा नहीं। हाँ। अरे बिटिया जा तू ले तू। पंडित। हाँ भैया। कनवा एरिया करा तो। बताओ। हम कहें अंगीठी। बियरिया। हाँ, हाँ। कछवा वाली मारे रहन किंगफिशर वो है। जंगलवा में। हाँ, अब आज दू दू ठी मारा गए, काहे 5-5 हजार रुपया कमाउ चला गए। बढ़िया चढ़ौना चढ़वाओ। हाँ। दिमाग बढ़िया आराम चला जाए। दू दू तीन तीन ठो लिया जाए सिगरेट। बस। बढ़िया 20 रुपया का नमकीन, बस वही हमार तोहार काम हो जाए, भाग चला जाए घरे। का हो बाबा? ठीक है। ये सब का हुआ था फुसुर फुसुर हो? बताओ, 2000 रुपया पाए बाट्या और दारू शराब को भाई बात करता, भाई शादी ब्याह भवा ना। दारू शराब का बना बाबा, एकदम जान लिया, एकदम कलंक है तू। तब का बात हुआ रे, हम कुछ बाहिर आई, सब सुनी थी, मैं सारू में होते तो। हमारे भैया पूछा। हम का कहा था, सुना पहले हमार बतिया। हम दोनों जने कॉलोनी के बात करत हई। प्रधान के हाँ, काहे कॉलोनी आवे वाली है दोनों जने के ना। अच्छा, अच्छा। लेकिन वो दरुइया के हमें नमवा आवा, हाँ, हाँ। नाही, 20-20 हजार रुपया दे है प्रधान का। अच्छा। तो हम कहन कॉलोनिया आई जे। अच्छा। तो का घूस दे या का भाई? हाँ। तो? 20-20 हजार रुपया दोनों जने दे है। तो आए पहले ले ली। पहले वो एक महीना के ले ली। भैया पैसवा करे मारा पहलवा लिया थे। तब है कि जौन बा लिस्टिया में नावा लिखा थे। अच्छा। तब जो सेक्रेटरी साहब आके पास करा थे। अच्छा। यही से कहा था। अच्छा, चला ठीक है, बाबा। लड़किया के बुलाओ, लड़किया बहुत देर होत बा, अब काहे से दूसरा जगह जाए के बा हमें भैया। पंडित दादा। हाँ। जल्दी जल्दी कराओ, तो सब तो यहाँ वोट मांगे आया है। काहे हगासा है का तू? क्या हुआ, हुआ? हमें लागत है का ई बहिरो है, का यो बहिर तनक्का बा? हमें लागत है कि बीमारी है कुछ टीबी। बाबा। अब तो फंस गए है। बाबा। हाँ। अरे बाबा, नवा नवा खून आ, जनते हैं, जमाना जल्दी शादी ब्याह कराओ, जनते हैं, कॉलेज वाला है, जब से परीक्षा भवा। नहीं, एक हड्डी के बाटे, दुई हड्डी के होई है। तब से तकतकाने भाई। काहे पत्तवा हम खोले रहन ना। ठीक है, जल्दी शादी ब्याह कराओ, छुट्टी पावे। अच्छा, ठीक है। हाँ। तो काउ कहता हमार बिटिया जे रानी होई जे, का लागत है? रानी ना होई। हाँ। रानी ना होई। अब भैया हड्डी कहाँ है? ठीक है रहा। बिटिया तोहार जब जाए इनके घर, तो खवइहैं पियइहैं तोहार बिटिया। हाँ, हाँ। तो मोटइहैं ना। हाँ, ई बात कहे मन के पंडित ने, हमें बहुत दुख होई जाए। बिटिया तोहार आवतिया है? हाँ, आवतिया, बलाए, एक बिटिया बात करे बच्ची। कहे हैं, ये सब केहू साथी ना होते, पंडित हुए भैया। अरे ठीक। बिटियावा आई गए? हाँ, आई गए बिटियावा। अच्छा, ठीक है। गांठ वांठ नाउन जोड़ दिया। गठिया उठिया जोड़ दिया। जी दादा। हाँ। जल्दी बियाह कराओ, चाहे 100-200 रुपया लाइन लिया, हमका जल्दी कराओ। अच्छा, देखे, देखे हमें लगता है लड़की एकदम ललचाए लाग्या हो। हाँ, हाँ, जानता है, लागत है, तुलतुलाबा ओकरा जीभ निकारत बा, सांपे अस। अच्छा बिटिया, अब एका है तू दिया अपन, तीन दा हम गिनत हई। ओम भूख भाग नमः स्वाहा। नौनिया रे। हाँ। जा चुनरिया ले आओ। ठीक है, जाके ले आओ भाई। पंडित। हाँ। का कहा जाए, कुचरिया ले आओ नौनिया? कुचरिया ना है, झड़ुआ कहन जाला है ओसे। अच्छा, अच्छा। हाँ, हमें लागत है बहिरो बा पंडित। चुनरिया कहीं लावे का? अच्छा, चुनरिया कहीं। हाँ। सही कहा था। पंडित जी। हाँ। हमारे इनका दबाओ। अच्छा, दबाओ थई, दबाओ थई, दबाओ थई। अच्छा, लड़की वाले, यहाँ 500 चढ़ा दिया और लड़का वाले 1500, यहाँ फिर धरा। ठीक है, बाबा। ओम आइतवारम शुक्रवारम बिफारम स्वाहा। सुंदरी है, लड़की के ऊपर ओढ़ाए दिया जाए। हाँ बाबा, हाँ, ओढ़ाए दिया जाए। मतलब पहनाए दिया जाए। नहीं, नहीं, सही कहा थे बाबा। ठीक है। भैया, चुनरिया ओढ़ाए दियो तो। हाँ, फिर आगे कार्यक्रम देखा जाए। आगे कार्यक्रम चालू। हमें लागत है कि हम पगल है का हो पंडित? काहे का हो? सब उल्टे करता है। कहे लड़की का है, ओढ़ाई दिया, अरे लड़का को ओढ़ाई दिया, देखा। लड़का को ओढ़ावा जात। हमें लागत है आँखी से कम देखात है इनका का। हमरे वारी हुए उल्टा सिस्टम, हमरे वारी लड़के को ओढ़ावा जात। अच्छा, अच्छा, चला ठीक है भैया, हम काव कहेन है, काव कहेन हम? बाबा कहा का लड़किया को चुनरिया ओढ़ाई दिया जाए। अब काव करे हैं? का भैया, ऐसे करबा यार, का हटाओ यार। अरे, हमरे वारी लड़के के ऊपर चढ़ावा जात है। जितना रुपया मिले, हाँ बाबा। इनका एक्को पैसा न देहा, सब पैसा हमें दे देहा, ठीक? काहे उल्टा काम करता है? दुल्हवा भाई वो पागल है। हाँ, हाँ। उतार सारे वहाँ से। लड़के के ऊपर कहे हैं कि लड़का के ऊपर डार देहा तू। हम सोचे लड़किए के ऊपर का है, लेकिन डाल दें लड़की। हमें लागत है कुछ लगाए हैं। हाँ, लागत भाई का लगाए एकदम है ये बात है। खान कपड़ो भाई दुनिया में कुछ। अच्छा, अच्छा, शंका में आई गया, हमें लागत है कुछ। समझ ना मिला ना। अच्छा, ठीक है, आप सिंदूर दान। हाँ, हो जाए। हाँ, पंडित, करवा दिया जाए। काहे टाइम भी ओवर हो गया। हम अपन बिटिया बियही कोई सो। अच्छा, ठीक है, अब तोहरे सब चला जाओ, अहिरी कहूँ किनारे उनारे, हम सिंदूर दान करा दिया है। ठीक है बाबा, ठीक है। ठीक है, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। पालागी पंडित। गिरा गाड़ फाट जाए। ए पंडित। अरे पंडित, अब्बे हम मिले सही तुमसे है। अच्छा, अब दोनों जने सिंदूर दान करा जाए, ठीक? ए, चुंदरी, दोनों जने जनती नहीं है, सब बताओ तो है ना। ओकरे बाद सिंदूर दान दोनों जने करा जाए, ठीक? सिंदूर दान, दुल्हा जी। हाँ, पंडित। अब आगे कार्यक्रम दोनों जने करा। पंडित दादा। हाँ, सिंदूर इनके लगा दिया। लगा दे, पहले ना लगाओ, मुँह में लगाओ, वो करेगा। हमें लागत है सब ये गाँव पगल है यहाँ का। पगला है ये रहा। और दुल्हो हमें लागत है कुछ मेंटल जरूर बा। लिया। नाउन बता दिया कुछ। क्या लिया? मुँह उनके लगाओ। हम तो का बताई, हमार तो बोलत बोलत हमार कपार फाट जात बा। हाँ। हाँ, लगा दिया। वही जो पंडित जी। होइगा? हाँ। अच्छा, दुल्हा राजा, हाँ। सात फेरी लगाओ अब। अरे रुक जा, हमार भकभका ना, दुल्हनियो गिरा दिया बा। सात फेरी लगा लिया अब। नाउन तू का करतिया हुआ? हम जाने कुछ देखतिया है तू। हमें लागत है भैया ये दोनों जना। अरे पागल, अरे, अरे। उठ बहिनी, उठ बहिनी। पंडित, कैसे बियाह कराए? अंडा मंडा बियाह करावा था। हमका लगा हमार कमरिया टूट। हमार बियाह हो गया तो पंडित ना। ये लागत है हमारे सारा दोनों बैला हैं। बियाह हो जाए, चाहे पंडित मरी जाए, हमें कोनो झंझट ना है ना। हमार कमरियो सारा तूर देहिन, जुअन कमान है, पहले चली, धुवस के चोट लागिन गया है। हमें लागत दू पगल है यहाँ। ए भैया, कहाँ भागत है हो?